तैं कहाँ बैग लइके नेपे नेपे ठाड़ हुइ गई साइकिल के पाछे? जहाँ तुम जाते तो हमहूँ जात बैग लइके। तुम्हें साइकिल में हवा भरावे जात हूँ, पंचरिया है साइकिल में, बाजार करन वहाँ जात हूँ। वही कने तो बाजारे चाहे जइया। हाँ, महूँ चले के बाजार में, मोर सामान घट गा है, पार्लर जाके ब्यूटी पार्लर थ्रेडिंग वेडिंग बनवावे। माई नहीं, माई नहीं, ज्यादा हीरोइन बने में ना रहो। हाँ, थ्रेडिंग बनवा के जात है तो कहाँ जात है, पहले बता दे। काहे मड़ेन के कहूँ जाए खातिर तब बनवावत है का? घर में नहीं बनवावता का? ऐसे नहीं कि घर में ऐसे रहा, भुंडा लगा फिरत रहा, ना मूड़ ऐसे, ना कपड़ा साफ करे, ऐसे फिरत रहा, घुन लपेटे। चुप्पा घर में बैठ, अब एक महीना न काजा न बियावा और नहीं कहाँ जा कहीं बाजारे, बैग लइके चल दिस मैडम बन के। तुम्हें लेवा जाके कि नहीं लेवा जाने, मैं अपन भने से ई रिक्शा में चली जाई, 10 रुपया दइयो, फिर ना कहा। रिक्शा में जाबो ना कीने, नहीं मैं उठा के दइन मारो, फिर ना कहे। का रे कलुआ, कहाँ लड़ाई करत है, हैं? काहे खातिर? ए अम्मा, मैं नहीं लड़ाई लड़ते हूँ, देख ले, यही समझा दे। कहाँ गुलब्बो जाती है बाजार करे? ए अम्मा, मुही सूटर उटर लेके, साल वाल लेके, ठंडी परे लागी, और को लेवा नहीं जाता, नहीं तो महू नहीं जाती हो कि मुही लाता हूँ, बताओ, मुझे ठिठुरी लागत ही, सुबह से ठंडी लागत ही। सही तो आ कलुआ, काहे न लेवा जाते, लेवा ला। ए अम्मा, अभी एके सब कुछ धरा है, मोसे कहत मुही पार्लर जाके, थ्रेडिंग बनवावे जाके, हीरोइन बने जाके, बता, तोसे कहती सूटर साल लेके। ए, तो लवा जा, साइकिल में पाछे बैठा ले, अन्ने रिक्शा में 10 रुपया आवना, 10 रुपया जाना लगी, सीध जात है। ए अम्मा, कैरियल टूट है, एक पाछे वाला साइकिल का, आगे बैठे को तुम लवा चली हूँ। आगे आगे कुछ ना कीन जाने में, ये जो आगे का हैंडल है तो यहाँ तोड़ के पाछे लगा दे साइकिल के। अच्छा, लड़ाई ना लड़ा, जा चुप्पा लवा जा, जौन खरीदे तो खरीदवा ला। ए अम्मा, ये सब काकी के पुताऊ के गुनाह सिखती नहीं, अबे तक कुछ नहीं कहत रही है, वही हीरोइन ही ना, तो वही कह रहा है, ये सब नकल कर रही है। अम्मा, मैं नहीं कहू के नकल करती हूँ, बता दीन, उधा पुधा ना बताने, फिर मुँह से खराब कहू ना हुई। ए हाँ, लवा जाइन तन ना कहो, जहाँ नकल ना करत होई तो करे लागी, तो ये तन उधा पुधा बताइए। चल भन्ने से बैठ, आ 3 घंटा ना लगावत रह। ए आगे से बैठा कलुआ, यहीं ठा खपरी में ना बैठा के चला जा, हाँ। ए अम्मा, महू आज चला जाई, दे दे का 50 रुपया, महू अपन थ्रेडिंग वेडिंग बनवाए हूँ, दाढ़ी वाढ़ी बढ़िया सेट कराए हूँ बार बार। ए अम्मा, पैसा वैसा ना दीने, मुड़वा का मुड़वा है, ना दाढ़ी है, ना बारिया, कहाँ बनवावत हो? तोसे मतलब, तना बीच में बोला कर, मैं पैसा मांगे लागो तो बोल दिस पट्ट दे, अपना जाए मांग लेती अम्मा से तो कुछ नहीं। ए अम्मा, पाछे से झेल थोई से हवा नहीं आई, अम्मा बिल्कुल पंचर आए हवे, झेल तो थोई साइकिल। हाँ, ले चल, बढ़ावा आगे अपन टांगा। ए अम्मा, छोड़, छोड़, ते तो मुहिला थे लद परी है, या उरे। ए दहिजार, जाए अपन काम हुई जाते, तीन तान बता लागत है, अभी तक नहीं भैया घसीटत रहा साइकिल का। ए अम्मा, लड़े ना, आज चाची के पुताऊ ना, बहुत बरबरात रही है, तो ई का वैसे लड़े बड़े ना भला, अना कुछ वही के कने जाए। आई मुहने उनके कने जा, कहते अपन जा। अरे कहा करती हो जिज्जी तुम, सुबेरे सुबेरे लीपा पोतिया चालू कर दीन हो का? अरे नहीं, ये त लीपा डारे रहेंगे, बहु अदरा रहा ना, तो मैं कहूँ ये त लीप दे, वहाँ बैठे। आई जिज्जी, कल इहन के सास ननद बनी है कि चली के? आए बनी है, उई नाती के वहाँ बिचन्नी बनी है, वदीना से का करे बिचन्नी इतनी सीधी है, तो अब बैठी है, बनी है। हाँ, सही है, कहती चल जाऊँ का भीतर, कल्ली का करत ही? आए वह अपन लड़का उड़का खिलावत हुई, तेल काजर करत हुई, का करे के? गुलाबो नहीं तुम्हारे देखाती है। आए ऊंचाई गई है बाजारे। पता है जिज्जी, वह मोहल्ला के जो उनके ननकुहन के रहती हैं, वो पुताऊ उनके छोटकी वह जौन आई है, छोट वाली, तो वह भैया के दुइ ठे लड़का है, वह नाव लिखवा ली सी। अबे जाड़े मा कहती मैं पढ़े का है मुही का। आई गुहारे दुइ लड़का के महतारी, चल ठीक है, पढ़े का तो कौनो उम्र नहीं रहतिया, लेकिन वो बेचारी सास अकेले है, तो वही तो ना छोट छोट के लड़का बिटिया है, इसे आवे साधे, अब का पढ़ना लिखना करे लागी। आई जिज्जी, सास वह तो रोवत रही है, कहती अब पढ़त न हुआ है, ऐसे ना लिखवा ली सी, अच्छा ही जात थी टर के। आ सुबेरे से बतावा, काम काज के ब्यारा है। अब बताओ, वह सुबेरे 8 बजे उन रथी, झटपट अपन टट्टी कुल्ला कइके अब बच्चा ही जाती पढ़े, आ चुन चुन के लड़का ले दी फिर सास के माथे छाड़ के चल जाती। आई मोई गुहा, तो उनका ससुर बाबा मड़ई नहीं कुछ कहा था लौंडा। आई वही सब जने डेरात ही, ससुर बाबा तो कुछ बेचारा नहीं बोलत है। आ लौंडा तो वही के बिल्कुल जोरू का गुलाम आ बना हवे। आए, पढ़ना लिखना नोहाई, मती आए, मती। हाँ, पहले नहीं मिडिल पास कर लेनी है, मइके से आया है, अब आ मिडिल पास करती हैं। अरे लड़का बिटिया न हो, छुट्टा छरीद हो, तो पढ़नो नीक लागत है। अब बूढ़ सास बिचारी सुबेरे से घोसानी, भूसा, गोबर, कंडा कई के माठा वाठा भावत ही, फिर कलेवा बनावत ही, बिचारी चूल्हा के भड़वा रगड़ रगड़ मांजत ही, रोवत जात ही बिचारी, हाथ बिल्कुल टिढ़ुर जात ही वही के पानी मा। आई दैया, मैं तो बहुत दिन से नहीं वही बिचारी मिली, तय तो मैं सोचा करे कि उनकी ननकुहन के काकी नहीं देखात या, पता नहीं है का करती हैं, का नहीं करती, मुझे का पता कि बिचारी नई नवेली बहुरियन जैसे बिचारी घुसी रहती, काम करत रहती। आई आज मैं बुकोरिया नहीं मिलत रही ना एक ठा, तो मैं कहूँ कुछ छोड़ लाई गया, मिमियाते ना रहा, तो वही चहुतरियन चहुतरियन चली गई, तो मैं वो कने देख आ लीन हूँ, ताई महू का पता चल गया है। आई गोहार अबे हमारे कने नीके है दैया, हमरे कने अबे बहुत अच्छा है कि जौन समझदार हैं, अपन घर देख के चलती हैं, अपन दुआर, अपन लड़का, अपन मड़ई। आई हमार तुम्हार जमाना चला गा जिज्जी, अब की जौन अउती हैं बहु अपर बलउती हैं, का तो समय एक जने समझदार अउती हैं, नहीं पता है सासन के खपरी फाड़ती हैं। हाँ, सहिया कहती हो, हमारे गुलबिया के जौन है ना पुतऊ, तीसरा नंबर वाली, यह बहुत चौड़रा देखात ही। गुलबिया बे मइके मा है, जिन्हें मइके से आ जाई ना, तो गुलबिया का बहुत घसीट घसीट में कहती किन्हो मारे ना, गुलबिया कैसे बहुत आए हमार चंठी। आई जिज्जी, तुम बताया ना, वैसे कि मैं बताऊं भला, नहीं हमार नन्नुहन के पापा ना, बहु मुही बाका है, कह देते चुगली आएंगे होंगे के खबर लहरी आए है, त फिर बता देती है सबसे, का मुँह निकरी द्यास फैली। आए मुही नहीं सविता बतावे का, कहो से मुही का करे के, जो कहो जैसा होई सो अपन खुदे भरी, हमें का मतलब। आ ये बात तो सही है जिज्जी कहती हो, वह अपने जमाने में अत्त नहीं उठा राखिस या इतना अत्त कीस, अब वह भागत ही, मैं कहूँ ले, पहले अपने जमाने में बहु अत्त कीन है। आ ये तो हावे है भैया, जो तुम्हें अपने सास के साथे जौन तन अत्त करिए, वही तन के तुम्हारी बहुरी आई है। हाँ, और का करिए, के का दोष दे दिया, जैसा कर्म करिए वैसा फल पाइए। आई गो जिज्जी, देख लिया, लागत है वो मइके से चली आवत ही, गुलबिया के आप पुतऊ चली आवत ही। हाँ, सही आ कहती है, देख किनारे किनारे कैसे चल जाती है, हमरे कने देखत तक नहीं है कि केंगे ठाड़ी है, केंगे नहीं ठाड़ी है। देख लिया कैसे झन्न फन्न से निकली चली जाती। देख लिया, लागत एकदम कलेक्टराइन है, जौन तन बनी है। आई का जाने वहीं तन की है, का झुआके का भार निहारे का झुलनी। आई जौन पढ़े लिखे समाज रहती, वही के सभ्यता रहती, जौन गट्ट गंवार रहती, उनके सभ्यता नहीं रहती है। चला जा, तुम अपन काम करा, नहीं कह दें कि हमारे पापटा बताती हैं। आई उनके का मुँह कह लिया जीजी, उनके का ना देखा नहीं, वो समझ जाई, बस्ता लेके आया ये। ए महारानी के जा, ये तनका नहीं मुही को सुहावा करता, जो कहू के मुही तो लाग करते मारो मुँह में भड़ाक बीचे, मुही का तो पुतहु होती ना, एको घड़ी ना पटरी खात। आ जात हूँ जीजी को से कहवाए है ना तुम। आई महू जात हूँ अपन माठा वाठा भाव के धारा है, जा तुम अपन निकर जा। भैया बहनियारा पूरा वीडियो देखे, वीडियो नीक लागे ना तो लाइक। अम्मा चली ना जा, चुप्पा ही भड़वा धरे मान के जा, हाँ, स्टाइल से निकरे ना चली जा। अरे, मुही अड़वे लाग अम्मा जी का। आई हम अपने जमाने में देरानी जेठानी पूरा काम करत रहे, धार समेटत रहे, काल काल के छोकरिया आ गई, अम्मा जी बर्तन मान जा। ठंडी में मम्मी मैं बर्तन न मांजियो, हाँ, नहीं बर्तन मांजे वाली लगवा ला, हम नहीं कतो मांजे इन जाड़े में। अरे, तुम खाती पीती न रही हुई है मइके में, तो कहाँ से बर्तन हुई है, काहे का बर्तन मंजिया? हाँ, हम खात रहे तो डिस्पोजल में खात रहे रोज, उत्ते निकाल के अपन फेंक देत रहे, तुम्हारा साई वही वही भड़वन में नहीं खा खा हम धोइत ही। अरे, गुहार बड़ी रहीस नहीं रही हो, रोज डिस्पोजल में खा खा मिलती रही हो, हैं? हाँ, नहीं तो कहीं हम अपन होटल से खाए आवत रहे। तो बेकार अभी कार जीप में बैठ के आई रही हमरे घरे, आए हेलीकॉप्टर में विदाई हो चाही तोर। अम्मा ज्यादा मुझसे बात न करा, मैं कह दिन कि बर्तन मांज के चुप्पा जा दुआरे जहाँ जाखो। हाँ, तो मैं बर्तन मंजियो और रोटी बनाइयो तो तुम जे जे धरे आ बैठे आ भूलो। आ रोटी वोटी मैं कुछ ना बनाइयो ठंडी में ना मुँह नहा का, खा का भरा है, बस मैं उठे बेड में मुँह भेज दी ना खा का तो मैं खा लइयो। अब तो ते बिल्कुल कड़ासी आ गई है, कुछ न हुआ, बहुत दिन से उके तोर ड्रामा देखत देखत मड़इन क्या सीखे हैं। अरे मुही को काढ़े वाला है, रह जा मैं जिज्जी का लवा लाऊं, आ फिर बताओ थो नीक के तुका। मुही बर्तन नहीं मांजेगा तो नहीं मांजेगा, जिज्जी का लेवा लावा चाहे जीजा का लेवा लावा, मैं कहू का नहीं डराती हूँ। ओ जिज्जी आ, ओ जिज्जी, हाँ मत हुई से। का है गुलबिया चिल्ला रही है? देखती हो, फिर कह देती कि गुलबिया बहुत लड़ा थी, देख लिया बर्तन कैसा परे सुबेरे से 9-10 बजे थी, अबे बर्तन नहीं मांज सकी आई पुतऊ। ये सब मड़इन का देख देख सुन सुनाई सीखती हैं, कुछ न है। बड़ी अम्मा तुम ज्यादा ना बोला करा, पाए पाए घर का सब पुरानी है, भला तुम जा पाए घर में अपन काम करा। अरे गुहार रे, मुही का सीखे में लाग, राई राई की छिदोखी मुही सीखे में लागी। देखत जा जिज्जी, फिर मुही तुम कहि देती हो कि बहुत खराब ही, बहुत खराब ही। अरे काहे आए हल्ला मचाए हउ बड़की भौजी, आए काहे आए हल्ला मचा परा है? देख ल्या ये झल्ली के मेहरिया का कौन तना अत्त गत्त कर रही है। अरे उनसे ना बोला तुम, उनका जमाना है, तुम जा अपन अपन काम करा। अरे दादा, तुमहीं यहाँ सब भरुआए हो, अउ कुछु नुहाय, सब कमी तुम्हरे आहे। का करन, अबहिन जाके रिपोर्ट लिखवाए अइहें, हमार मुकदमा चलवा दइहें, तो का करन, उनके डंडा खान पुलिस के। सही आ कहती हो। तुम आपन लड़ा मारा, मैं जाती हूँ सोवे, मीठ लागत ही ठंडी। देख्या दादा, ई सोवे केत्ती ब्यारा है, राई राई के बुचुकी कपड़ा पहिन लेती हैं, आ सोवे का काम आहे इत्ती ब्यारा। अरे इन्हें सोवेन द्या, कितने दिन सोइहें। भैया बहनी है ना, वीडियो नीक लागो ना तो लाइक कमेंट शेयर जरूर कीन्हा, और पहली बार हो ना चैनल का सब्सक्राइब कर लीन्हा। अब जाइत है, अगले पार्ट में मिलबे, राम राम।